घंटीवा जात है, मगर मरजाल की फोन उठाई नहीं है, एक घंटी में है। देख लिहन होइहैं ना कि कलुआ का महतारी का फोन हुआ है, तब ना उठाई है। हेलो। कहाँ बैठी है सबेरन से? अरे यार, ना इसी यार, तनी का जौन है कि खादी का पैसा दिए। अच्छा ठीक है, जहाँ हुआ फट्टे फट्टे घर आओ, बहुत इमरजेंसी काम है। इमरजेंसी काम है? का होइगा? कहूँ तबीयत खराब होइगा का? अरे तुम यहाँ की सब बात फोने पे पूछ लिया हो। अच्छा चलो ठीक है, रखो, अब आई था। चलो आए जा जल्दी, हमहू तैयारी कर लई, इनका हम धंधा बताई फिरी। जल्दी जल्दी हम बासन भड़ावा निकाल लाई। कलुआ के महतारी। आई था, रह जाओ। का जनी काहे खातिर इमरजेंसी काम कहि के बोलाए लिहिस? का है, काहे खातिर बोलाए रहे? अरे घर में बहुत इमरजेंसी सब काम है, जाना तो नहीं, करवा चौथी आही। अरे तो इमा हमार कौन काम, करवा चौथी आही? तो काम तो सब तुम्हरे पंचन का है। संझा कहिया पूजा पाठ के समय हम हाजिर होइ जाबे बस। अरे पूजा पाठ तो संझा का करे का है, मुदा दिन भर जौन काम रहत वो को करी? ऊ को करी मतलब तुम करिहो, को करी? ई का है, बासन हमका काहे थम्भाई दिहे? मांज डारा जाए, बासन थम्भाई दिहे। ई खातिर तो बलाए न, इमरजेंसी काम है। करवा चौथ यही काम धंधा न करे के पड़ी, ऐसा नहीं। सुबेरन से भूखे बरते आखिर हवन, ऐसन हम पूरा काम कैसे कर लिया बजू हकर हकर हाथ। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, आपा लोग खिया ई भी काम करवाई जाती, मेहरिया करवौती हैं करवा चौथ के रोज। और मने बरती हैं तो बासन हम मांजी। अब भैया बाबू बहिनी उनसे का बतावत है, मांजे करा पाई, सबके घरन में हम नहीं मांजत ही। दे दिया रुपया, दे दिया 1000 खान, जाई बूटी पार लिए। कौन रुपया? कस रुपया? बूटी पार ले नहीं तो वहाँ ये 1000 रुपया दे, इनका ई थोबड़ा सेट करावे जइहैं। देखा कल्लू के बाप, हमसे ज्यादा ना गुस्सा न देवा, हमार पारा हाई करवाओ। पूरा एक एक साल बीत जात है, ना तो कबो हम बूटी पार ले जाई, ना एबर सेट कराई, ना तो कुछ कराई। एक साल बाद ही करवा चौथी आवत, तो इका ना मना कराई, इपा तो हमका जाइन का पड़ी। टोला मोहल्ला के मेहरिया सब करवाए, खाली हमहिन रह गए ना पूरे मोहल्ला में यहाँ। अब फटाफट जल्दी से पैसा निकालो बासन रखी के, फिर जा बासन वासन धोई लियो। हमरे पास पैसा वैसा नहीं ना, हम बताए दीना। का या भाई, काहे के लड़त जात हो? अरे छोटकी चली है ना का बूटी पार लिए? हम तैयार होई के आए गए ना। हाँ बलिया, पूरा टोला ही जाए रहा बूटी पार लिए। कहीं नहीं आई बड़काई जीजी, सबके रुपया मिल गया, वही मनसवा निखार दीहिन जियाबन से, लेकिन इनसे रुपया नहीं निखरती जल्दी से। अरे दई दियो देवर राजा, करवा चौथी एक साल बाद ही आवत है, कौनो रोज रोज थोड़े ही बीत का त्योहार आवत है। आखिर हमहू पंचे जाए रहन सब जनी, कुछ नहीं तो अपन इसियल फिसियल तो कराई नहीं आई है। अरे भौजी, तुमहू जौन कहतू है, तुमहिने आदत बिगाड़ी है पूरे टोला मोहल्ला वाली मेहरियन का। ई का कहा देवर राजा, हम काहे आदत बिगाड़े हन? अरे ना जाओ ना भ्या जाओ, अरे बूटी पार ले होई के चमक के ही तुम्हारी मेहरिया तुमका सुंदरी लगी है। ना दिया खोए तो ना दिया पैसा, हम जाए थे, लेकिन ये भी तो ना कहा कि हम बिगाड़े हैं। ए बड़कई जीजी, तुम खड़ी रहा 1 मिनट, बहिनी हम पैसा निकाली इनके जेब से। लियो, मिलबा भवा तो खाली 10 रुपया इनके जेब में, हमारी फटीचर। चिंधी चोर हैं, कबो इनके रुपया जेबे में रहा थी, रहा थे तो सब उड़ाए खाए रहा थी। अब का होई फिर छोटकी, एक काम कर, हमसे ले ले, बाद में यहाँ फिर द्यावा करी सो। दे दिया भौजी, हम द्याबो ना करब लौटार के, दे दिया पैसा। अरे बहिनी, हम जाई था फिर, हाँ, नहीं तो पता चले हम पैसा दे दे, लौटार के मिलबे न करे। रुक जा बड़काई जीजी, रह जाओ, जाबे तो हइये बूटी पार ले, चाहे हमका आज चौरे गेहूं ब्याचे का पड़े, करवा चौथी आही ऐसन थोड़े मानब। हले आपन रुपया धई राखो। देख कलुआ का माँ, हम कहि दीना धान गेहूं तोहिका ब्याचे के नहीं कुछ। रोक के तो देखा, कटवही लगवही निरवही हमहू करी थे। ऐसन थोड़े धान गेहूं आई जाते घर में। सही तो कहा दे हमार छोटकी। चल रे छोटकी, ले अपन बेची बाच के चला जा बूटी पार लिए। तो भी तो बेची बाची लिए अपन जौन लिए खोए ले ले गठरी मुठरी, हमहू जाए अपने मन से अधुस कही दे जाए। चौका बासन कर राखे, रोटी दाना बनाए राखे, हम पंचे जब तक लौटी। चलो बड़काई जीजी तुम जाओ, हमहू अपन लइके बोरिया माइत। ई करवा चौथ होई गई कि हमार पंचन का सजा होई गई? चलो बड़काई जीजी, बेच लिया, अब बेच के अपन सब शौक श्रृंगार सब आई जाई, ना दिया है रुपया तो। चल रे छोटकी, चलो, आज हमहू अपने मन से अधुस कही दे, काम धंधा करो पहले, फिर हमका चलो लहंगा देवावे। 10,000 रुपया से कम ना लियावे लहंगा। हे भगवान, ई करवा चौथ अउतई काहे खातिन? ई मनसेधुन का ई बरते नहीं, ई तो मेहरियन के खाली शौक सिंगार और मेहरियन का जौन है शॉपिंग करे खातिन करवा चौथ आवत। मनई के लंबी उमर बढ़ावे खातिन थोड़े आवत। चली हम पहले बासन घसल लई बैठ के, तो रोटी दाना बनाई। ई तो आई जाए मुँह चमकाए के आज बरते है, आज कुछ ना करिया। त्योहारे के दिन को खइयास करई। चला संझा कहिया पाँव तो छूबई करी। कब तो जिंदगी में छुआ तो नहीं, 21 साल बाद ही नंबर आवत है मेहरिया से पाँव छुआवे का। ओ लगाएला जब ये लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू खमरिया। ए झिनकू के बापा, कुछ कही तो सुनत हौ? अरे का मोटकी, गाना सुनाई दे हमका। हम कही तो उठी जाओ। हले, झाड़ू ले लिया, हम जाई जा बूटी पार लिए। भौंहा सिट करावे, फेशियल करवावे के। पूरे घर मा झाड़ू बहारू कर डारे और रोटी दाना बनाई लिया संझा कइहाँ। आखिर तुमहिन पंचन का तो खाए के, हम तो बरते न हन। अपन कराए आई जाए अपन, फिर संझा कइहाँ हमका तैयार हुआ, टेम नहीं ना हमारे पास। देख लिया भैया हो, अरे ये तो जुरुम, सारा सारा जुरुम मनसवन के ऊपर करवा चौथ के दिन। अरे जुरुम नहीं तो सबके घर मा सब कऊ करत। अब छोटकी जौन छोटकौना कइहाँ बासन दे आई एक तसला मांजे खातिर। का कहे, छोटकौना बासन मांजत है? हाँ तो हम का बासन ना मांजी? उनके खातिन बरते रहा है का छोटकी कइहाँ तो बासन ना मांजी है? तुमहू, तुम्हारी खातिन बरते ना, सारा काम धंधा तुमहिन करव आज। तब तो लंबी उमर बढ़ाउबै। हम जाई जा बूटी पार ले। हो चांद को देखूं, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। बताओ, अपना चली गए बूटी पार ले मुँह चमकावे, आ हम जौन है कि खाना बनाए के रखी। अब काका तुम बैठी नहीं, शुरू नहीं करे काम धंधा, जल्दी जल्दी कर लियो। अबहिन बूटी पार ले से हम आई तो हमका लहंगा देवावे ले चलो तुरंते टेलर के, तुरंते अर्जेंट हमका ब्लाउज सिलावे के है। आ 10,000 से कम लहंगा ना ले आवे, सुन लियो। एक साल बाद ही हम शॉपिंग कर रहे हैं ना। रुपया पाया हमरे लगे नहीं 10,000, समझ गए? 10,000 का लहंगा लिया है, साड़ी वाड़ी रखी तमाम की, ई नहीं के पहन लिया। भाई अपने भैया के रक्षाबंधन राखी बांधे गई रहे तो एमा साड़ी धोती सब पहन रहे, ई नहीं कि वह पहन लिए। का कहे? उ साड़ी लत्ता सबका देख ही चुका, वह बार बार ना पहिनबै। इंस्टाग्राम पइहाँ रील बनावे का है, आ करवा चौथ का है, आ व्हाट्सएप पइहाँ जौने स्टेटस लगावे का है, फेसबुक मा डारे का है, वही साड़ी बार बार सबका सोशल मीडिया वाले देखिए तो का कहिहैं? यहाँ कहिहैं कि इनके पास साड़ी लुगा नहीं जैसे, वह बार बार पहिन लेती, वह रक्षाबंधन का पहिनन, वह पहिन लेवे करवा चौथ का। सोशल मीडिया मा है ना, तो कम से कम थोड़ा तो हमारी इज्जत लिहाज करो। ये आजकल जौन सोशल मीडिया चला, यह सार बड़ा खतरनाक हो। ये व्हाट्सएप, फेसबुक पहिले नहीं रहा तो कम से कम वह मेहरिया पहिन ओढ़ी लेती रही बार बार। अब स्टेटस लगावे के चक्कर मा यहाँ जय बार त्योहार हुआ में जय बार इनका साड़ी लुगा चाही। हम जाई तो जल्दी जल्दी कर लिया, अपन साइकिल वाइकिल रेडी राख्यो। नहीं मोटरसाइकिल निखरवाई पावत हो तो साइकिल रेडी राखे, हमका 10,000 का लहंगा चाहिए, हम नहीं जानित कुछ। आ नहीं तो आज हम अनशन ले लिया, काम धंधा ना करब कुछ। जौन चली जाई तो घास लावे, चार चार भैंसी राखेन, हरहा राखेन, तो उन कुछ ना करबे, बैठे फिर जौन दूध माठा ले लात हो। आज तो ई करवा चौथ ही भगवान होइगा कि जैसे हमार पंचन का जौन है कि दुश्मनी करवा चौथ से निकारी जाए रही हमारे पंचन के ऊपर। जतना हमार पंचन के लंबी उमर ना बढ़ाई है, वतना तो ई खाए लेती ससुरी, खून चूसी ले है पूरा दिन। अरे बहिनी, हमरे कर दियो जल्दी से फेशियल, जाने कि नहीं, बहुत काम घर मा है। देखो, एक एक लोग को तो मैं कर सकती हूँ, चाहे तुम्हारा पहले कर दूँ, चाहे इनका पहले कर दूँ। बहिनी, हमार पहले करो, जाने कि नहीं, बहुत काम है। हाँ, अपने मनसवा कइहाँ बासन दई के आन के बासन वासन धोए के रखे हो। अरे छोटकी, तोहू कराई ले साथी, एक एक करके कराई लीन जाए। हमका देखा अब बार बार सिट करावे के, मेहंदी लगवावे का है। अब तुम दोनों लोग डिसाइड कर लो किसको पहले कराना है। ऐसे करो ना मैम, दोनों जन का सतहवा ही कर दियो ना। ई अतना बड़ा जौन है कि धागा, अतना बड़ा ऊन काहे खातिर लाई मैम? अरे, तुम लोग की आईब्रो सेट करने के लिए। अरे बहिनी, ई का है, का तो ई अतने मोटे धागा से करिया भौंहै सिट्टा? हमारे यहाँ तो इसी वाले धागा से भाई होता है। ए बड़कई जीजी, कौन से ब्यूटी पार्लर मा यहाँ लइके चली आई? ए बहिनी, भौंहै सिट्टा करे तुम रहे दियो का धर दियो, जाने कि नहीं फेशियल कर दियो तुम। चलो ठीक है, लो मैंने रख दिया। अरे कम से कम तय कर लो कि मुझे आईब्रो सेट कराना है या फेशियल करवाना है। बहिनी, फेशियल तुम कर दियो, भौंहै सिट्टा कराई ले अब अपने टोला मोहल्ला वाले से। ला ऐसी मुँह कर ला, तुम्हें फेशियल कर दे, फिर उनके करी बाल के कटिंग वटिंग। होइगा कि नहीं मेम साहब? अरे हो गया, हो गया तुम्हारे फेशियल। हाँ, अरे मेम ने तो करिया करिया लगाई दिया तो गोर गोर उज्जर उज्जर मुँह कैसे होई? अरे हो जाएगा ना, टेंशन क्यों ले रहे? अभी इसको निकाला जाएगा, उसके बाद उज्जर उज्जर मुँह हो जाएगा। ला मोटका देवी, तुम्हारे भी कर दूं। ए मेम, जाने रे, उज्जर मुँह ना होई तो हम पैसा दिया बना। बड़ी चालाक हो तुम, उज्जर हुए चाहे ना हुए, पैसा तो तुम्हें देना ही पड़ेगा। अच्छा ठीक है, करो पहले। लो, हो गया तुम्हारे। बड़ी जल्दी मेम होइगा, 2 मिनट में। ये 2 मिनट वाले हैं फेस पैक, बस निकालो, लगाओ, बस। चलो ठीक है मेम साहब, कितनी देर तक बैठे पड़ी है भाई? अरे बस 10 मिनट बैठो, उसके बाद सब ठीक हो जाएगा। अभी मुँह धुल लेना फिर। अरे चलो बड़कई जीजी, जल्दी से होई जाए, अब लहंगवा लिए काहे चल के मार्केट में। बस जल्दी से होइ जाए, आज पूरे टोला मोहल्ला वाले में सबसे ज्यादा चमकइ का। अरे देखो मैडम, हमारा सूख गया कि नहीं? बस मेम साहब, हमारो होइ जाए, फिर बार बार सेट कर दियो। अच्छा ससुरी मेहरिया फंसाए के रखिनी, आज बताओ अपनी हाथे न खाना बनावे के परी। भैया, ओ बड़काऊ। का यार ये छोटकाऊ ना? अरे भैया, आटा लान है तनिक सानी के, हमरी दुइ ठे रोटी पोए देतू, सेक देतू। वो का है ना, सब्जी उब्जी साग वाग तो बनाए के धरियन, रोटी नहीं बनाए पाई। तो तुम्हरे घर मा वहै हाल है। का करी भैया, भौजी तो आदत खराब करे छोटकी के। अब भौजी गई ब्यूटी पार्लर तो वहू का लई गई कलुआ का महतारी का। अरे चलो, कौनो बात नहीं ना, अब एक दिन के बात एडजस्ट कर लीन जाए। अब इन्हन का यहाँ शौक सिंगार कर लिए दियो आज का। ए कलुआ के बाप, तो हियाँ का करत ही? रोटी पोआवा है ना भैया से, हमका बनावे आवत ही कहाँ? बताओ भला, अतने बड़े होई गए, दू लड़िका का बाप, इनका रोटी बनावे नहीं आवत है। ए झिनकुआ के बाप, चल लहंगा वहंगा देवाया, चल। अच्छा, अबे अर्जेंट ब्लाउज सियावे का है, खाना बनाए के धर दियस कि नहीं? बस सब्जी बनाई बहन, रोटी पोआवे जाइत रहन। का कहे, अबे रोटी न पोआवे जात हो? हम कहे ना कि जल्दी ब्यूटी पार्लर से आई हम, जल्दी तुम सब काम करी होए। अब बताओ भला, हमका लहंगा देवावे को चली लइके आए? बताओ, अबे रोटी न पोआवे, जल्दी जल्दी पोआओ। अच्छा, हमारो देख लई, तैयारी कर लई। अब तुम आओ, रोटी पोए दिया है बड़काऊ, चलो अपन लइके साइकिल बग्गा देवाला चले, हमका साड़ी लुगा नहीं लहंगा देवाला चले। बड़काई जीजी लहंगा लिए जाती, हमको देवाया चले। बड़काई जीजी कौने दुकान चली हो? अरे चलती नहीं वही बनिया वाले, महिमा सब कुछ मिल जाई, चाहे लहंगा ले लीस, चाहे साड़ी ले लीस। हाँ, तो हमार पंचन के जेब अच्छे से ढीली करिन के रही है, कामो करी, फिर इनका जौन है खर्चो दई। चलो भाई, कलुआ बप्पा बियार न लगाओ, चलो रोटी बड़काऊ पौते ही चलो। तो आओ झिनकू बप्पा, जल्दी पोई दियो, फिर चला जाए। अच्छा ठीक, हम बनाई थे रोटी वोटी। हाँ, चपरिया दे हैं अच्छे से। आ जाओ, आ जाओ, आ जाओ भाई, करवा चौथ के लिए सेल लगी, लहंगन की सेल लगी, आ जाओ भाई, आ जाओ। आ जाओ बहन जी, आ जाओ भाई, कौन सी लहंगा लेना, कौन सी पिंक वाली लेना, व्हाइट वाली लेना, मैरून वाली लेना? लहंगवा तो बहुत बढ़िया बढ़िया कहीं नहीं रे छोटकी। ये बड़कई जिज्जी, हमका तो वहाँ महरून वाला पसंद आए रहा, करछा करछा जौन है। अरे भैया, इनके दाम तो बताई दिया, कौन दाम का है? अरे ले लो, दाम की क्या, आपस की बात है, समझ बूझ लेंगे। अरे कलुआ का बापा, देवाई दे, आपस की बात है, कौनो बात है, दिक्कत है वाली बात नहीं ना। अरे वही खाली कहा था यहीं भी का पैसा ना लिया है? देखो, ज्यादा हमार दिमाग ना खराब करब दुकानी पे यहाँ। जौन कही तो जौन ले दिया, चाहे जितने का हुए। भैया, ये वाला कतने दाम है का है, कै पैसा का? अरे वाह, जब छुए में तना टच करे में नीक लागत तो शरीरे पर जब पहिरबे तो कत्ती नीकी लगबे, हेमा मालिनी फेल। हाँ? अरे, अरे बहन जी, आप लोग नीचे देख लीजिए ना, ऊपर चढ़ के उनको टच करने की क्यों गई हो? अरे भैया, जब तक छुइबे ना कपड़ा में, पता कैसे चली कि कौन जौन है कपड़ा है, कौन जौन है कि क्वालिटी का है, फैब्रिक का है। अउ का भैया, सूती आए कि टेरीकाट आए, नायलॉन आए, कौन कौन कपड़ा आए, कि जॉर्जेट आए, कि मच्छरदानी नेट आए। बाप रे बाप, दूना की दूना बैठ गई टिल्लाहनिया पइहाँ, ऊंचे पर लहंगावा टांगे हैं। अच्छा ये तुम पंचे नीचे उतरिया, भौजी तुम आओ नीचे उतर के आओ, पहले नीचे मोल भाव कर ली जाई। ई कैसा बात करत तुम हो कल्लू के पापा? अरे पहले उनका छू के देखबे कपड़वा, इतना महंगा लिया बा, ऐसे ना ले लिया भाई। भैया का रेट है इनके, रेट वेट बताई दियो, नीचे उतार के अपन जौन है पैक वैक कर दियो, मनिहैं ना मेहरिया। बता भैया का रेट, दाम वाम लगाई दियो ठीक ठाक। अरे भैया गांव समाज के तुमसे का ज्यादा लियाबे, 10,000 से भैया स्टार्टिंग है, 10,000 का लहंगा है और सब 10-10 हजार के सेल में लगे हैं। बता भला, 10,000 के लहंगा 10,000 से कम नहीं, सोचा रहे कि चलो 5,000 में निपटाई दिया भाई। चलो भैया दई दियो, अब का करियो, फिर पैक तो करे इनका परी, मेहरिया माने वाली नहीं ना आज। भैया यहाँ पैक कर दिया, यहाँ जौन हम पकड़े हैं ना। हाँ भैया हमारो यहाँ पैक कर दिया जौन हम पकड़े हैं ना। अरे भैया, भौजी के वजह से हमारी दुल्हन बड़ी बिगड़ गई। अरे यार छोटका, अब का करी हम, भौजी के तुम्हरे जनता ही समझाई तो समझे का मान का है वहाँ। रहा दिया, कोनो बात नहीं ना, आज के दिन कुछ ना कहा, आज करवा चौथ आई, आज के दिन जौन शॉपिंग करे के हुए, जौन लिए दिए के हुए, ले दियो, आज के दिन छूट है। चलो भैया पैक कर दियो। अच्छा उतर आओ अब दुई जनी नीचे। भैया यहाँ पैक कर दिया, अर्जेंट ब्लाउज सिला का है। तुम्हारी दुकानी तो टेलर है, सब सिल दिया है कि नहीं? हाँ सिल का है, दे है। एक्स्ट्रा चार्ज 500-500 रुपया वो दे दियो, काहे कि 500-500 रुपया सिलाई है। अरे भैया दई काहे न दिया भाई, भैया यही तो ना मिन मिन हम बोलो काहे बोला थो। का जानी न कि महतारी बचपने में का खाई के पैदा करीनी, तौ नहीं बिन मिन मिना थी। अच्छा चुपे रहा तुम सब जनी, नहीं बहन दुकानदार गुस्साई जाई। इनका ससुरिन कहे खातिर हमका गुस्सा लागत है, नहीं बाजार उजार आवे का मन करत है। रहिया गंवार की गंवारे सबके सब। अरे आप लोग तो हमारी बहनी दीदी समान हो, आप लोगन के बोली से का बुरा माने कहीं। देख लिया बड़कई जिज्जी, चंदा मामा निकर के बुढ़ाए लाग, मनसेधू का जानी कहाँ का रहि गे। वही तो हम सोचित, हम पंचे एतना काम करा, धंधा करा, तैयार भएन, मेकअप करेन, कपड़ा लत्ता पहिनेन, ई पंचन का का करे करा है? खाली वह बासन मांजिन, चौका लगाइन, अब खाने रोटी दाना तो बनाई दीन, तबही ना नहीं आए तिरान छत पा। बड़कई जिज्जी, फोन लाई हुआ तो लगाओ जरा। फोन तो लइके आएन, हम कहन वीडियो ओडियो बनाई लीन जाई, बाद में अपन द्याखा क होई, देखी लगाई भला। हाँ, अरे, अरे, आए रहन, रहि जाती, कपड़ा पड़ा तो चेंज कर लई। कपड़ा चेंज करे के रहै दियो, जैसे अब अपन कुर्ता पैजामा पहिने चुप्पे आके खड़े होई जावा। चंदा मामा निकर के डूबै लागी, यहाँ भाई कपड़ा चेंज करत, अत्ती दिया से का करत रहे हो? अच्छा, रहि जाओ फिर, ना चेंज करबै, हम आइत है ऐसा नहीं। हमरे कलुआ के बाप का बड़का बोलाइ लिया था। अच्छा, अच्छा, ठीक है, आइत है बोलाइ के लइके। का जनी तब मेहरियन के तरह मेकअप कर रहे हैं, कपड़ा चेंज करा थी। वह तो हम कहा बड़कई जिज्जी, इनसे जल्दी तो हम पंचे कई लीना। भूख लागी, पियास लाग, सबेरन से भूखन मरी गई, आई और नहीं आवत ही। जानी बूझ के बड़कई जिज्जी लेट करावत, जानी बूझ के, जौनी आउ जौन है कलहरी जाए। अरे गुस्सा से ना मोटकी, आई तो गए ना। अब बता खुश होई जा, ती हम कहे ना, महू थोनी अपन तैयार होइले, इसिनु पाउडर लगाई ले, कपड़ा चेंज करे मौका ही नहीं दिहे। चलो अच्छा, जस खड़े अब खड़े रहा चुप्पे। हाथ में पूजा की थाली, आई रात सुहाग वाली, हो चांद को देखो, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। हो तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगे वो सब पा जाए रे। हाँ, झिनकुआ के बप्पा, सोने का हार मुझे दिला दे और मुझे कुछ नहीं चाहिए रे। हाँ, कलुआ के बप्पा, हार मुझे दिला दे, मुझे कुछ नहीं चाहिए रे। हरिया भगवान, सबेरन से खर्चा पर खर्चा, खर्चा पर खर्चा करे जाए रही। 10-10 हजार के तो लहंगा लइके आई बा, सोने का हार देवाई दई तुमका। अरे तो बस ये तने तो मांगी, तुम्हार लंबी उमर नहीं बढ़ाए ना, आज पूरा दिन बरते रहि के। देख लिया झिनकू बप्पा, तुम सोने का हार देवाई दियो। अरे भैया, बहुत खर्चा आज कर लिया, जत्ता लंबी उमर नहीं बढ़ाए, वैसे ज्यादा तो हमार पंचन का जेब ढेली करवायो। अब पाँव छुआ, पानी वानी पियो, आ चुपे बैठो, होइगा करवा चौथ। सबेरन से बासन घिसवाए रही, रोटी बनवाए रही, रुपया पर रुपया खर्चा कर रही, अबहिं ना बाकी कुछ। अच्छा चला, मजाक कई दीना, गुस्सा से ना। ले पानी वानी अपन पिया जाओ, जाओ ना कि कहाँ लोटिया ओटिया, पानी वानी पियो, अपन लागी भूख, खाना वाना खाओ, चले हम खाई। बस सुबेरे से तुम्हार पंचन क नाटक चाटक देख ली ना, दुनिया भर का खर्चा करवाए डारियो। कहाँ गए रे लोटिया ओटिया, लाई सी पानी पियाई दे, हम जाए नीचे। वो देखो कलुआ इंतजार करत है बैठा। अच्छा रही जा, बस 2 मिनट का काम रहि गा। अबे तो कहतू रही माँ चंदा मामा बुढ़ाई जाती, बुढ़ाई जाती, अब 2 मिनट का काम रहि गा है। अरे रही जा, सबका बधाई बधाई तो दई दिए दियो। तो हमारी जितनी प्यारी प्यारी ऑडियंस सब जने देख रहे हुए, जौने सबका एडवांस करवा चौथ, जितनी बहिनी है हमारी, सबका हैप्पी करवा चौथ। हमारी पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से जितनी बहिनी है सबका हैप्पी करवा चौथ, जितने भैया लोग सबका करवा चौथ मुबारक होए और जौन है कि एडवांस। अरे छोटका, काली उ बहिनी कहिन ना कि नाव लइ लिहो जौन है कि अब का करे, टेमे नहीं न, काली वाली वीडियो में लीन जाई नाव। अच्छा होइगा, तुम्हार पंचन का पानी वानी पियाई दई। हाँ, पियाई दे झिनकू के बप्पा पानी, बहुत पियास लाग सबेरन से। ले जल्दी जल्दी यही बल्टीवा से पानी पी ले। अरे कलुआ के बाप तो हूँ अतरीज करत है, उ लोटिया धरी रहे वही पी लेइत पानी। अरे तोहिन तो कहत कि हमरे पियास लागी। छल्ला अब तो मुँह में लगाइन दियो। अरे ले मोटकी पी ले जल्दी जल्दी। अरे रह जा पीत, अच्छा मग्गवा में तो पियावे बैठी। अब चला ठीक होई गया, बाल्टीवा नीचे धरब। लाव गिपट इपट लाए कि नहीं हमारी पंचन की खातिन? कौन गिपट? 10,000 का लहंगा देवाइन, सबेरन से अत्ती शॉपिंग कराइन है, अबहिं तुमका जौन गिपट चाही? अरे कलुआ के बाप खौखियाना, हम मजाक करी तरहन। चल अच्छा नीचे उतर उतर अपन खाना पीना खा चले। तो भैया बहनी वाले हमार पंचन के करवा चौथ होई गए। आप लोग बाकी वीडियो कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बताएं। हाँ, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दें, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें। आज जितने भैया बहनी हो रहे सब जने कमेंट करिए, काल वाली वीडियो में आप सबके नाम जरूर लीन जाए। तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। हमारी तरफ से बहनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, नमस्ते। चलो लोटिया बाल्टी मग्गा वग्गा जत्ती परिया उठा के लइके आवत जाओ। अरे थोड़ा हेल्प करवाए लिया भूखे मरते मैया, एक तो वैसन जो हकर हकर होत। हमार तो करमवे फूटी गए, जब से ई घर में बियाह का ही ना, तब तब से भुजाते हैं, भुजाते हैं। बाप महतारी सोचिन कि सरकारी नौकरी वाले लड़के के साथे शादी करे, बिटिया हमार राज करे, रानी बन के रही, रानी। रानी के कहे, यहाँ नौकरानी बन गई हम, नौकरानी। तीन तीन देवरान जेठन खाली कही भरे कहीं, कही कहे। महारानी तो उनके लोग बनी हैं, जेकर मर्द एक पैसा न कमात है। आ हमार मर्द कमातो बाटे, घर खर्चो चलावत है, ओकर मेहरारू नौकरनियो बनी बाय। एक ठो हमरे देवरान है, कामे के जूनी पे उनके कमरिया पकड़ लियत है, बिलंठ जात ही बिलंठ। जब काम बूत होई के खाए के टाइम आवत है, तब ठिकाई जात ही। अरे नसीबिये फूटल है, नसीबिये। का सोच के बियाह शादी कई गए और का हम बन के यहाँ रहि गएन। ए जियरा कहत बा कुल उठाए बर्तनिया, बर्तनवा कुल फियक दी, फियक। है नहीं ताव। चली अब माजी धोई तो सबका टिफिन तैयार करी, नाश्ता पानी बनाई, ओकरे बाद खाना बनाई, कपड़ा लत्ता करी, कुल घर का काम मूड़े पे हमरे है। चली माजी धोई हम जल्दी से, हमरे फैयाने कुछ नहीं हुआ वाला बाटे। जब बड़ी बड़कवा जेठान है, बड़की जीजी का नाई देखात है कि छोटकी रोज नखड़ा बनाए बनाए के सूतत ही, तो हम का बोली? हाँ, हम का बोली? हमार कोनो सुनवाई बाई घर में? ए नंदरानी। हाँ बड़की भौजी। ए नंदरानी, तनी हमरे संघरिया मंदिर चल चलती, अकेले जाइत है हम। तार भैया का तबियत थोड़ा नरम बाटे, तो वह नाई जात बाटी। चलबू? ए बड़की भौजी, वहाँ पूछे वाली कौनो बात बाटे? चलो मंदिरिया तो चले का है, आवे के बाद पढ़ाई कई लेब। सुबेरे में उठेन सोचन कि लाओ पढ़ाई कई लेई, आ एग्जाम चालू बाटे, लेकिन अब मंदिर से लौट के आए तब पढ़ब। नहाए वहाए है ना बहिनी? हाँ भौजी, नहाए धोए के बैठी रहन पढ़े खातिर। चलो तब लौटी आजा मंदिर से, फिर हम पढ़ाई करी। ठीक है बाटे, चला हमहू तू मंदिर से लौटी आई, तोहार दोनों भौजी हैं आपन खा पानी बनाए रही हैं, फिर यार सब है आपन खाए पी के अपने अपने कामे पे जाई। हाँ भौजी चला। ठीक है नंदरानी, चलो मझिलकी छोटकी का बताई दी कि हम मंदिरे जाइत है, यार आपन काम अपने सब जनी निपटाए रहे, खा पानी बनाए का है। भौजी चला। अरे मझिलका, अभी तक बर्तन में मजात है? हाँ जीजी, अभी तक बर्तन में मजात बाय। का मझिलका, तोहरे दोनों जनी रोज लेट कई देतू खा पानी बनावे में। कब बर्तन मजबू, कब खा पानी बनैबू? अब तीनों मर्द उठ जइहें, भागे लगिहें बिना खाए पिए अपने अपने काम पे। कै हाथ गोड़ कैली जीजी, अब बर्तन माजत ही तब खाना बनाई। एक जनी का तो कमर जुनिया पे कमर पकड़ लेत है, नखड़ा बनाई के सूती रहत ही, त अकेले हम काव काव करी बताओ? खाली कही का तीन देवरान जेठान ही, भुजाए ला खाली हमही। अब नहायु, नहाए धोए के खाली पूजा पाठ में लपटिया जाती, और एक जनी ही नखड़ा बनाई के सोए जाती। बची थे हम, हम तो ये है नौकरानी, घर से लेके बाहर तक कुल करी थे, थामी थे। अब चाहे देर हो चाहे सबेर हो, अब होबे करी धीरे धीरे। अरे मझिलकी, हम सुबेरे उठ के पूजा पाठ करी थे, तो घर में नहीं करी थे, तो बाहर में तो कुल संभारी थे, हैं? ऐसन तो बाने की बैठ के खाई थे हम। अरे तो जीजी, तू बहरवा संभारत हू, त अकेले हमही खाली घर हम करी? और एक जनी है, उन्हें काहे नहीं बोलती हू कुछ? हैं? काहे नहीं बोलती हू? रोज नखड़ा बनावनी, उनका कमर पिरात बा, कमर पिरात बाटे। अच्छा मझिलकी जीजी, तुहे लागत बा कि हम नखड़ा बनाए है? एक महीना से दवाई खात है कमर दर्द के, उ नाहीं देखात बा तोहरे? झूठे दवाई खाई थे का? ना हमरे कमर का दर्द बा ना, उ तो हमही जानी थे। इतने दर्द में हमसे काम वाम होई नहीं, चाहे केहू का अच्छा लागे और चाहे ना लागे, जा। हे छोटका, कुल बूझी तो तहारी चापलूसी, ना काम करे के जौन तू होशियारी लगाए बाटियो ना, कुल समझी थे हम, समझियो। देखा तू बड़ी जनी, देखा तो बाटी मझिलका जिज्जी कैसन बोलत बाटी। आज एक महीना से उनके ऊपर काम का पड़ गया बाटे, जैसे लागत बाटे पूरा घरा सिर पे उठाए हैं। हम करत रहन तब नाई कुल काम बूत। हाँ, जब करत रहू तब करत रहू, तार आदत रहा, लेकिन हमार आदत नाई बाटे अकेला काम बूत करे के। हम अपने नैहरे में ना एक ठो चम्मच नाई धोवत रहन। हाँ, हमार महतारी कुछ भी नाई करे देत रहिन, हमरे घर में नौकर चाकर रहिन, नौकर। आ यहाँ पे आइ के हम खुदे नौकर बनि गा हई। हे मझिलका जीजी, तोहरे घरे नौकर चाकर रहिन ना, तो हमरहू घरे दू चार ठो नौकर चाकर रहिन। हमहू ठेकेदार के बिटिया होई, ठेकेदार के। हमहू कोनो काम बूत नाई करत रहन, लेकिन यहाँ पे आवे के बाद ना हमहू नौकरानी बनि गई, नौकरानी। अब हमार तर तबियत नाई ठीक बाटे, तो काम बूत नाई होत है, तो बहुत सुनावत बाटी। वैसे भी मझिलका जिज्जी, सुबेरे उठे के ज्यादा जरूरी तोहरे ही बाटे, टिफिन तैयार करे के, काहे कि तोहर मर्द नौकरी पे जाथिन टिफिन लेके, ना कि हमार। ठीक है, शुरू बड़की भौजी, ई दोनों जन के महाभारत। अब तू ही संभारो इनका दोनों जन के, नहीं तो अब ना भैया तक बात पहुंची तीनों जन के, तो नहीं ठीक बाटे। अच्छा, हमार मर्द सरकारी नौकरी करत है, तो हमरे ही जिम्मेदारी बाटे खाली सुबेरे उठ के टिफिन तैयार करे के, और जब कमाई के लेके आवेलिन, पगार लेके आवेलिन, तब तो सभे मलकिन होइ जात है, सबका घटा रहत है, हमें ई चाही, हमें ऊ चाही, हई ले आओ, हऊ लाओ, कबा पैसा मांगे के तो सबे मलकिन होइ जात है। और उनके टिफिन तैयार करे के, उनके काम करे के तो खाली हमरे जिम्मेदारी बाटे। अगर ऐसन पटीदारी बाटे तो हमहू कुछ ना करबे। ले हमहू ना उठबे आज से जल्दी। देखी तो कैसे काम बूत होत है, कैसे ऑफिस जइहें, कैसे पैसा कमा के लइहें, कैसे घर चली। देखी था। मझिलकी छोटकी, दोनों मिली पगलाइ गए हो का? ई बड़ी बड़कवा तोहार जेठान खड़ी बा, तनको तोहर लोग के डर बाटे कि नहीं? शरम हया कुल बेच बाच गए हो। कामे खातिर तोहरे दोनों जनी लड़त कटत बाटू दादा? काम करो, दोनों जनी ना करो, ना करो कुछ, अपन सूती रहो सात घड़ी भर। एक जनी कमर का पीरा पकड़ ले, एक जनी का घमंड बाटे अपने सरकारी मर्दे के ऊपर, तो सूती रहो, हम घर का काम बूत कइ लेबा, बनाई खियाई लेबा, इतना हमरे हड्डी में ताकत बाटे। जा दोनों जनी आराम करो, जा। हमही का बोलबू जेठानी जी, उन्हें नाहीं बोलबू कुछ? हमेशा रोज रोज के उनकर नाटक होई गए बाटे। रोज कमर का दर्द रहत है उनका, रोज खाई दे नहीं उनका कमर पिरात है। सबका बोली था, तू का बोली था, उन्हों का बोली था। जा छोड़ा बर्तन कुर्तन, जा सब जनी आराम करो, हम बनाई खियाई देब, जा। जा छोटका जा, ज्यादा देर तक खड़ी ना रहो, नहीं तोहरे कमरिया में और दर्द होए लागी। जा ऐसे जा। तो जाबे करब ना, हम का अपन दर्द पीरा लेके चलब काम करे? हम ना करबे उरबे काम, हम हाँ नहीं जाओ। अब जाती नहीं तो खड़ी बाटी, जा तू आराम करो महारानी बन के, जा। आई लोग कामे खातिर लड़त बाटी सुबेरे सुबेरे, कामे खातिर। अरे सस कमवा हम अकेले अकेले कई के हटाई देत रहन, जौन दोनों जनी के नाय हो पावत बाटे। पटीदारी में दोनों जनी चूर होई गए बाटी, चूर, है नहीं तो। अरे ही दोनों जनी तो हम नाय करत रहन, हैं? अकेले कुल संभारे रहन, तब बहिनो संभार लिया बाय। चली था माज के बर्तन और खाना बनाई दी थे, अब सबके टिफिन भी होइ जाई और खाऊ को होइ जाई। हे बड़की भौजी, तू मंदिरे जात रही, तू जाओ, जाओ, खाना पानी के टेंशन ना लियो, हम बनाई ली थे दोनों जनी के। जब नहीं सटत पटत बाटे तो अपन संझा से बनइहैं, मेहजुन बनाई ली थे, बर्तन उर्तन माज ली थे, तू मंदिरे जात रही, जाओ। अरे नंदरानी रहे दियो, बड़का पूजा पाठ तो ही घर ही कुल होई गा, देख लिहन, होई गा हमार पूजा पाठ। अब चली थे बर्तन उर्तन माज ले, तू जाओ पढ़ाओ, तार एग्जाम चलत बा, पढ़ाई नहीं करे रहबू तो का लिखबू? अरे भौजी, तू ओकर टेंशन ना लियो, हम पढ़ लेबै। जा तू मंदिरे जात रही, जाओ मंदिर से लौट के आओ, जाओ, हम काम बूत खाना पानी बनाई लेब, जाओ। ठीक है। झिलकी भौजी, छोटकी भौजी, पता नहीं का होई गा बाटे, कब इनके दोनों जन के अक्कल आई। हमेशा लड़त रहती, हमेशा। पता नहीं का होई गा बाटे इनके दोनों जन के। इनके लोग के झगड़े में हमार बड़की भौजी पिसाई जाती, परेशान होई जाती। चली लाओ हम बर्तन उर्तन माज के, ओकरे बाद में खाना पानी बनाई ली, फिर पढ़ाई करी। खा, खा सलोनी बिटिया, खाना पानी न कहो खाए के तोहरे लोग का, बस वो ऊपर का वेफर चिप्स नमकीन खाए कह दो बाहर का। बड़की अम्मा, अब हम नहीं खाब, हमार पेट भर गए। काहे नहीं खाबो पता सुटकाऊ? इतने दुई कवर में तोहर पेट भर गए है। खाते पीते नहीं ना तू सही से, खाली बस वो तोहर बड़का बप्पा चॉकलेट ला ला खिया खिया के तुम्हें बिगाड़ दिए बाटिन। खाना खा सुपाई मार के, खाली पेट रात के नहीं सूते चाहे, नहीं बगौआ आ जाई, बगौआ उठा ले जाई, खाली पेट रही तोहर लोग के ताऊ। ए ना बड़की अम्मा, बगौआ उठा ले जाई? हाँ सलोनी बिटिया, खाली पेट सुतबो ना तो बिगौआ आई उठा ले जाई तुहां। नहीं, नहीं, हम खाली पेट नहीं सुतब। बड़की अम्मा खियाओ, हमें खियाओ। हाँ बड़की अम्मा, हमहू खाओ, हमहू खाबै। खवाओ मलकिन खवाओ, अब तो खाबे करिहैं डर के नाते। मंकुआ, ए मंकुआ, देखो यहाँ बैठा बाटे। चल सूत ए मंकुआ, चल सुबेरे स्कूल जाए के बा। मम्मी हम ना जाबे सूते, हम बड़की अम्मा लगे सूतब। ए सलोनी बिटिया, चलो चलो चलो, सूते के टाइम होई गे, चलो। मम्मी हम बड़की अम्मा लगे सूतब। सोए जइहैं मझिलका छोटका, दोनों हमरे लगे सोए जइहैं। जा तो लोग आराम करो, जाओ। ठीक है बड़की जीजी। बड़का भैया। ए जुनिया का भाई एक लगे आहिन ये? अरे मझिलका छोटका, का बात है? ए भैया, ई महीना का पगार हमार मिल गवा बाटे 50,000 रुपया, तेका लिया संभारो। कितना बार समझाए ही कि पूरा पगार न दिया करो, न दिया करो, थोड़ा बहुत अपने मेहरारू बच्चन खातिर भी बचाए लिया करो, अपने लिए बचाए लिया करो, लेकिन नहीं, भिखमंगता खान जब माँ काम लागी तब बड़के भैया का आगे हाथ पसारिहैं कि भैया हो 10,000 रुपया दे दो, 5,000 रुपया दे दो, अपना ही पैसा दियल, अपना ही मांगो मंगता खान। न जानी कहिया इन्हें भगवान अक्किल बुद्धि दीहैं। सारा कमाई अपने बड़े भाई और भौजी के हाथे कुल थमाए देथिन, थमाए। और भैया भौजी अलगे गट्ट मारत होइहैं, जर जमीन और कुल जेवर पात अलगे अलगे गढ़ावत होइहैं, केउ जान पावत बाटे, केउ जानो न पाई, कुल अलगे अलगे अपन बनाई लिए, हमन के भिखमंगता बनाई के छोड़ दीहैं। भैया हो, ई दुकानी से आज हमार कमाई भे बाटे 2000 रुपया, तो इहो ले लियो। ही रे मोरे मैया रे दादा, देखा, टोपिया का बहिन 2 दिन पहिले समझायन है कि ना रोज का कमाई बतावा कर, 2000 कमाओ तो हजारे बताओ, हजारे। लेकिन नहीं, टोपिया हमार कब सुनी, कब सुनी हमारी? अपने बारे में, अपने लड़के बारे में तो सोचबे नहीं करती टोपियावा। आओ, आओ, तोहार हम स्वागत करीत है, सारा कमाई जौन उठा उठा अपने भैया का दियत है ना, आओ तब तुम्हें बतावत है। सोच विचार नाहीं पावत बाटिन कि भगवान हमें एक ठे बिटिया दिए ही, ओकरे लिए कुछ करी, हैं? पैसा बटोर बटोर धरिए तबे तो आगे ओकरे लिए कामे आई, चाहे पढ़ाई लिखाई, चाहे शादी बियाह में। लेकिन नाहीं, अपने भैया भाभी के आगे ना कुछ उन्हें देखात नाहीं। दिमकवा में भूसा भरा बाटे, टोपिहवा के दिमकवा में भूसा। हाँ, सारा कमाई अपने भैया भौजी का लाई के थमाई दियत बाटिन ना, एक दिन पछतइहैं, हाँ नहीं तो। अरे भैया, हेजुनिया देवे का जरूरत रहा, सुबेरे दइ दिया तेउ। अरे नाहीं भैया, सुबेरे बहुत घाई होइ जात है, जल्दबाजी में भुलाए जात है, तब फिर रह जात है। ई नाते हेजुन दइ के निश्चिंत होइ जाइत है। अब आराम से सूतब, सुबेरे फिर अपन काम पे जाबे। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, जाओ आराम करो, जाओ, सुबेरे उठे के रहत है तोहरे लोग के, जाओ। ठीक है भैया। मलकिन हो, खवाई दियो लड़कवन के और ले जाए का संभार के पैसा कुल रख दियो, ठीक है? जेकर जहाँ बाटे वहीं में रखियो, मिलाए ना दिहू। हाँ, हाँ जी, जैसे रखात है वैसे रखब। ए गुठला के भैया, हम का कहत रहन कि नंदरानी अब शादी बियाह के लायक होइगा बाटी, तो घर दुआर परिवार देखो, ताको, नीक मिल जाए रिश्ता तो आपन तय तमाम कई के आपन कई दियो शादी बियाह, इज्जत आबरू से अपने घरे दुआरे चली जाए। हाँ गुठला के भौजी, ओकरे बियाहे के बारे में हमहू बात करे के रहा तूसे। एक जन से हम बोले हई, वो बताए हिन बढ़िया रिश्ता। हाँ, बिहान जब देखे अपन देख सुन लेबे, अगर समझ में आई तो बोलवाई लेबे, लड़की के भी देख देखावा कराई देब, उन्हू लोग के पसंद आई जाई तो आगे बात चलाइब। हाँ, ठीक है बाटे, तो बिहान कब जाए के बाटे लड़कवा के घरे? बिहान सुबेरे सोचत हई चला जाई जूड़े में, सझवा ले चला आइब लौट के। अच्छा, ठीक है बाटे, ठीक है बाटे, इन्हन के खवाई देई, ओकरे बाद पैसा ले जाए धई दी, फिर सूता जा आराम से। हाँ, ठीक है। का हो पिंटुआ क माई, तोहरे नींद नाई आवे, अबहीं सूतिउ नाई? जब चैन से रहे देबो, तब तो नींद आई। टेंशन जौन दिहे बाटे हमरे कपरवा पे, त कहाँ से नींद आई टोपियाऊ? हम का तोका टेंशन दिए है? का ऐसन कह दिहन जौन तोका टेंशन हुआ था बाटे, हैं? ऐसे भोला बनत बाटे टोपियाऊ, जैसे तुम्हें कुछ मालूमे नाई बाटे। तुम्हें एक दाई नहीं, हजार दाई समझाए है कि सारा कमाई अपने भैया का ना दियावा करो, ना दियावा करो। काहे नहीं सुनते हो, हैं? काहे नहीं सुनते हो? आगा पीछा काहे नहीं तू अपन सोचते हो, बताओ? कोनो आगे पीछे सोचे के जरूरत नाई बाटे। जौलिक हमार भैया भौजी हैं ना, तौलिक हमें कोनो टेंशन नाई है। और तू ज्यादा टेंशन ना लिया करो, हमार कमाई हम चाहे आधा दिए चाहे पूरा दिए, समझू कि नाई? और ज्यादा बोलो ना चपर चपर, चुपाई मार के सुतो। हम गई बहुत थक, परेशान ना करो हमें। दिया, दिया टोपियाऊ दिया, अबहिन तुम्हें नीक लागत बाटे ना, तार भैया भौजी हुए, हाँ, बहुत आँख मून का भरोसा करत हो, बिहान का तू ही पछतावो। फिर ये कहबो, मलकिनिया ते सही कहत रहे जौन कहत है। जौन पैसा कौड़ी कमा कमा दियत बाटे ना, वही का जेवर पात जर जमीन कुल अपने नावे लिखाई दिए, बाद में ठेंगा दिखाई दिए। हाँ। दिमाग हमार खराब ना कर, पकड़ पकड़ मत कर, चुपाई मार के सोए जाओ, हमहू सूते दे, फालतू बात नहीं। दिमाग का दही बनाई दिए बाटी, हर महीने जब पैसा दी थे तब इनका आँखी में खुरकत है, है नहीं तब। टोपियाऊ नादी गाड़ू नहीं कर, देखो कैसन शांति से सोई गइन हमें टेंशन दई के। का नहीं मिला तोका जौन इतना ते परेशान है, हैं? जौन तोका चाहत रहत है, भैया भौजी लाके तोका दिया थी ना, ऐसन तो बा नहीं कोनो चीज का तरसत बाटू, नहीं मिला था तुहां। अरे निभोरू काटू, मर्द कमाए हमार, आ हम जाई के जेठे और जेठानी का आगे हाथ पसारी कि हमें ई चाही, ऊ चाही। हाँ, अपने मन के हम ना रह पाइत है, ई घर में अपने मन के हम रही ना पाइत है खुल के, कि खुल के रही। बाप महतारी सोचिन कि सरकारी लड़का बाटे, नौकरी वाला बा, कमाई धमाई मार बिटिया रानी रही, लेकिन रानी के कहे, यहाँ नौकरानी सभे बनाई दिए बाटे, हमार कोनो वैल्यू नहीं बा ई घर में। लात हईन भुलात कि एक ठो भगवान हमें बिटिया दिए बाटी, ओकरे लिए कुछ करी, त उठाए के उहे भैया भौजी सारा कमाई दे दिए, बड़का भैया भौजी वाला बा बाटी। कौनो कौनो दिन धोखा तुहे मिली ना, तब तोहरे अक्किल ठिकाने आई। हाँ, अबहिन तोहरे बड़ा नीक लागत बाटे। छोटके देवर बबुआ दुकान से कितना कमाथिन, काव कमाथिन, केउ जानत है? हैं? अरे वो आपन अलगियावत हुई है, उनके भगवान लड़का दिए बा, लड़का, हमें बिटिया दिए, तबो तोहरे अखिए नहीं पट्टी खुलत बाटे कि अपने बिटिया के लिए कुछ बचाई। छोटकी और छोटका दोनों होशियार हैं, दोनों। हाँ, आपन बचावत हुई है। तू ही एक ठो भैया वाला और भौजी वाला करत बाटे हो। हाँ, सारा कमाई उठे उठे ले जाके पकड़ाई जात हो। मेहरारू के ऊपर 10 रुपया नहीं देबो कि हले धई लेते हैं। होइगा तोहार बोल के कुल, हाँ? तू बोलियो हम सुन लिहन। अब हमें सूते देओ आराम से, हम बहुत गई थक। फिर सुबेरे में उठ के ऑफिस जाए के बाटे। तार भाषण हमें नहीं सुने का है। खबरदार, हमरे भैया भौजी के खिलाफ कुछ और बोलियो तो। तुम्हें कुछ मालूम नहीं बा ना, तो बोला मत करो, समझी कि नहीं? तू आज आयु है, उनके सभे ना आज से नहीं हमन के संभारे हिन, बचपन से संभारे हिन, बचपन से पढ़ाइन, लिखाइन, पालिन, पोसिन। आज हम दुई पैसा कमात है तो उनका सबके हम देखबे भाल ना करी, उनका सबके ना दियई। हमरे बाप महतारी नहीं, लेकिन हमारे बाप महतारी वो नहीं हुआ, वो नहीं दोनों जने, ठीक है बाटे? तो तोरे बोले और बोलाए कोनो हमें फर्क नहीं पड़त है। अब हटो, हमें सूते दियो। देखन, कैसन हमार बतिया काने सुन के काने निकाल के सोई गई। हमरे बाती ध्यान नहीं देत बाटे ना फलाने, एक दिन पछताबो, तब कहबो कि तोर बतिया मान लिए होतन तो कितना अच्छा रहत। दूसरे दिन। अरे सलोनी के मम्मी, अरे चटकीला, दुपहरिया में हमरे घरे का बात है? अरे हमरे बाती के मारा गोली हो सलोनी के मम्मी, ई का देखत हई? जब हम आई थे तब तू कुछ ना कुछ करते रहत हियो, हैं? और दुपहरिया में तोहर अबहिन काम नाई खतम भय, अबहिन तक तू झाड़ू लगावत हयो। का करी चटकीला, कुल हमर ही माथे बाटे, तब करी थे दुपहरिया सझवा ले। एक जनी हमरे हई देवरान, उनका हरदम कमरिए पकड़े बाटे, कमरिए पिरात है, कौनो काम में नाई लगती, बीमार है बीमार। आ जेठान के तो हमरे जनते हू सास नाहीं तो सास के जगह ही लिए हैं, वह सास बनी घूमती ही। तोहरे साथे लेकिन बहुत गलत होत बाटे सलोनी के मम्मी, जेकर मर्द सरकारी नौकरी करत है, पूरा घर थामे बाटे, ओकर मेहरारू नौकरानी बन के घर में बाटी। ई तो हमसे ना देखी जात बा दादा, ही नाते तो हम कमाई जाब कइ दिहन तोहरे घरे, काहे कि तोहार दुख तकलीफ हमसे ना देखी जात है। नौकरानी हम बनी गएन, सब बनाई दिहिस हमें नौकरानी। नौकरानी रहन नाई, हम अपने नैहरे का लाडली रहन, लाडली। हाँ, निभोरू काटू मार मर्दे वैसे बाटे, जौन हमें नाई समझत है, तब तो नौकरानी बनी है, नहीं तो वह चाहतीन ना तो नौकरानी नहीं महारानी बन के रहतेन। ए मझिलका जेठानी जी, ई का हो छोटका, कहूँ जात ही का? हाँ भौजी, बस्ती ले जाई थे दवाखाना, कमरिया के इनके दवाइया चलत बाटे ना, तो 10 दिन होइगा, बोलाए बा 10 दिन बाद, तो ले जाई फिर से चेकअप करा लाई। हाँ मझिलका जेठानी जी, जाई थे दवाई करावे, संझा होइ जाई तो होइ सके तो हमरे सब खाना ना खाए का आइबे, अपन खाना ना बनाए लिहू, सबका खवाए दिहू, हम जाई थे। बड़की जीजी का बताए दिहू, है नहीं घरा ना, गई घासे, अइहे तो बताए दिहू कि हम बस्ती दवाखाना गए है। ना दवाखाना में जाती हूँ कि कहूँ और जाती हूँ दादा, इतना सज सवार का बैग वैग टांगा है। अरे नहीं नहीं भौजी, दवाखाना में जात है। देखन तो नहीं लागत बा देवर बबुआ कि दवाखाना जात बाटे, ऐसा लागत है घूमे जात है घूमे। हाँ तो उहे समझ लियो ना जीजी, उहे समझ लियो। आज तक हमें समझे बाटू जौन समझबू। अब का दवाखाना जाई थे तो का मलिच्छिन बन के जाई का? सवर सवर के और साड़ी कपड़ा लत्ता ना ढंग के पहिनी? नहीं, नहीं पहिनो, जाओ उड़ाओ, उड़ाओ। एक तो ऐसा घर में रहा तू काम चोरी नाते कमर दर्द हुआ था। पहिने ओढ़े और घूमे जाए तो तोहार कमरिया ठिकाई गया ना। जा घूमो जा। ए हो चलो, ऐसे भी लेट हुआ था बाटे, चलो, केहू भाषण सुने के नाई बाटे, चलो। चलो मलकिन, चलो। देखियो सलोनी का मम्मी, कैसन कैंची के जैसे जबान चलत बाटे तोहरे देवरानी के, और कैसन अपने मर्दे के अपने बस में किए ही। आ तू न जानी कौन मेर के मेहरारू है, जौन अपने मर्दे के बस में नहीं कर पावत बाटू, अपने अंगुरी पर नचा नहीं पावत हूँ। का करी बहिनी, का करी, हम बहुत परेशान होई गए। बहुत सिखावे समझावे के कोशिश किहन अपने मर्दे के, लेकिन ई परिवार के खिलाफ ना कुछ भी हमार मर्द सुने नहीं चाहत है, का करी। लेकिन बहुत सातिर दिमाग के बाटी तोहारी देवरनिया। हाँ, कैंची के जैसे जबान चलत बाटे। इनका कमर पिरात है, देखेन तो नाई लागत है कमर पिरात है। जात ही बाहरे खाना वाना खाए, कहिए बताई नहीं, लेट हो जाए खाना ना खाए का आइब। देखो, अपने मर्द कैसे बस में किए ही, वैसे तुहू करो, तुहू नहीं नौकरानी बन जाबू जिंदगी भर के लिए। अरे तनी होशियारी से रहो, सीखो कुछ अपने देवरनिया से, कैसे बस में किए बा, वैसे तुहू बस में करो। और तनी पिंड छोड़ाओ ई घर परिवार से, अलग दुलग रहबू ना तो अपन चाहे जब खाबू पीबू, अपन अच्छे से रहबू तो के बोले वाला वाला ना रही काम बूत के लिए। हाँ हो, सही कहत बाटिउ, सही कहत हिउ। अब हमहू कैसन कुछ करे के पड़ी कि हमार मर्द हमरे उंगली पर नाचे। हाँ, नहीं तो। अब बहिनी, अब कुछ सोचा विचारा, एक काम करो, हमें चीनी दे दे, कटोरिया में भर के दे दिया, हमरे मेहमान आए वाला है। फिर जब हम लाए ना चीनिया, तो वापस कर दिया भाई। अच्छा, ठीक है। चली बिटिया के दे दी, दूध पी लिया। हाँ, दूध पिया के सुताई दे बिटिया, हमार बहुत कमजोर होइ गए बाटी, गिलासा भर के दे दी, पी लिया। अरे, ई का देखत हई? दूधवा के भदेलिया तो एकदम खाली पड़ा बाटे। का होई गे दादा, बिन सुबेरे में कुल गरमाएन है दूध भदेली भर के, हैं? हमरे बिटिया के लिए दूध नाई बचा है, सबके ढरकी माई ढरका रहा कि ढरकाए ली, सब अपन नादा कस लिहिस। एक लोटा तो मोटका जौन भैंसियो हई मोर जेठान, बैठे बैठे जौन खटिया तूरत ही, वह ढरकाए लेथी एक लोटा भर के, वह, आ जौन बाटी एक ठो नंदिया करिए थी, उ एक गिलासा भर के ढरकाए लेथी, आ जौन देवरनिया बाटी हमार कमर दर्द के जौन बहाना किए रहती, उ दुई गिलासा ढरकाए लेथी। बताओ ले हाल, हमार मर्द कमात बा, हमार मर्द पूरा घर चलावत बाटे, ओकर लड़के बच्चन के पेटवे न भरे, आन केउ भर भर के आपन कस के आपन मजा करत बाटे। ई कुल हमरे मर्द के नाई देखात बाटे कि हम कमा कमाए भरत हई सबके, हैं? आ हम नौकरानी घर थन काम करीत है, आ हमरे लड़की का पेट ना भरे, हमरे मेहरारू लड़के भूखे रहे, उ कुल ना इन्हें सूझी। अब बताइब ना तो कुल लागी झूठ कहत बा। कुल छोटकी का करामात हुए, उही के देखे ना किचनवा में आवत काए। हाँ, उही के देखे ना, उहे ढरकाए हुए ई कुल। आज इनके ना हम अच्छे से खबर लेबे। आज की तो आर की तो पार हम लगाई दे, बताई दी थे। कोनो कामे में किनारे नाई आवत ही, कमर पिरात बा, कमर पिरात बा, दवाई चलत बा इनके, और खाए पिए के दाई अगाही मारे रहत ही, तब ठीक होइ जात है इनका कमरिया। अच्छा तो बड़की जीजी भी आई ना अथुआ में, तो उनहू का छोड़ा बनाई, करनी बनाई देब, हाँ नहीं तो। रानी बिटिया, पी ले बाबू, पी ले, पी ले दूध, पी ले पूरा ढकर ढकर पी ले। मम्मी बस, बस, अब हम नहीं पियब। पी ले, पी ले, पी ले, जितना पिए के बाटे उतना पी ले, जौन बची पियबै। अले मम्मी, केतना पीबू? दो तीन गिलास तो पियो है, अबहिनो कहतू और पियब बती तो। अच्छा गोखन्नो, अब तू हमार खाब पियब निहरबा, हैं? बित्ता भर के बाटे, अबहिने से हमार खाब पियब निहरबा तो कमाई खिएबो, तब के भगाई देबो घरा में से हमार। बित्तऊ नहीं खाए, जबान बहुत तहार ज्यादा चले लागा बाटे, खाब पियब हमार निहारत है। पी दूध पी, पिया का पूरा पी। पी ले, पी ले, पूरा पी ले। अब दूध नाहीं बाटे, खतम होइगा बाटे। फिर मांगबो मिली नाहीं, पी ले, ले। का रे ए छोटकी ए? का हो मझिलका जेठानी जी? दूधवा का होइगा भदलिया का? हाँ बिटिया हमार पीबे नाहीं किहिस एक्को कुल्ला, और दूध खतम होइगा। त हमसे का पूछत बाटू मझिलका जीजी? हम खतम कइ दिहन का? हैं? से पूछत बाटू जैसे हमही कुल खतम कियन है। औरो सब घर में बाटे पिए खाए होई। अब हमें का पता कि तहार बिटिया नाहीं पिए खाए बा, नाहीं पियाए खियाए कुल्ला। थोड़ा सा बचा रहा बदलिया में, हम कहन कि सब लागत है पी खाए भए होई, त हम अपने बटवा के लइके चली आन, निकाल के गिलास में पियावत रहने का। ए मम्मी, काहे तू तो बोलत बाटू? बदलियन दूधवा लहा तू ही तो पीऊ है कुल, और गिलतवन दौन लहा पी लम्बे निकाल के दीवा पिए के। बड़की मम्मी, मम्मी झूठ बोलतिन, ये नहीं पी है कुल दूधवा। तो हमें पता रहा मंकुआ बेटा कि ई तोहरे मम्मी के करामात हुआ है। अरे छोटकी, शरम हया बा कि नहीं तनिको भर, हैं? मर्द हमार पूरा घर चलावे और मेहरारू उनके पूरा घर का काम करे और उन्हीं लड़की दूधवा पिए के पावे, तू ढकेल लिहू कुल दूधवा। मझिलका जीजी, ढकेल लिहू, ढकेल लिहू का करत बाटियो? तोहरे मर्द खाली कमात बाटे का? भले हमार मर्द कम कमात बा, लेकिन उनहु तो घर का खर्चा थामे बाटी। अजिया नहीं कमात बा, तेकरे मर्द के जाए का बोला, बड़की जीजी का बोला, हमें ना बोला कुछ, जाने कि नहीं? जेकर मर्द कुछ नहीं कमात धमात बाटे, तेका ना बोली है। हमार मर्द चाहे थोड़ा ही कमात बा, लेकिन कमात बा ना, ऐसन तो बा नहीं कि निठल्ला बाटे, हैं? दूध पी लिहन तो तना बवाल करत बाटी, देख लिया। काहे ना बवाल करी रे? हैं? काहे ना बवाल करी? कामे दाई तो नाई बवाल करबू कि हम करबे, हम करबे। खाए पिए दाई बवाल करबू, झगड़ा कई के खाबू, हैं? झगड़ा कई के खाबू। लड़की हमार दूध पी ना पाई, तू पठिया से पी लिहू। काव कहो, काव कहो मझिलका जीजी, पठिया हमें कहत बाटू तू? रुकी जा तू, हम बतावत हई। ले, ले, ले बरहर की जुल्फैया भतरा काटी, पठिया हमें कहत है ते, हैं? हम पठिया हुए? तोर दादा माई हमें कमाई खियाए हैं कि तोर मर्द कमाई खियावत बा? हम अपने मर्दे के खात है कमाई, अपने मर्दे के, समझे? ई त घुपटारी हमार बरवा छोड़ दे, बरवा हमार छोड़ दे घुपटारी, ना त बहुत पटक पटक के मारब ना कि नानी नाना पूरा खानदान तू आपन याद कर लेबू, बताई दी थाई। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बुआ, जल्दी आओ, देखो मम्मी और छोटकी मम्मी में झगड़ा हुआ था। अब बोल, अब बोल ले करियठी, घुपटारी, ते हमरे मर्दे कमाई नहीं खाते त का अपने मर्दे कमाई खाते? केतना कमात बा तुअर मर्द, हैं? केतना कमात बा? रोज का 1000-500, हमार मर्द, हमार मर्द महीना के 50-60 हजार रुपया दियत है, ठीक है? ते हमरे मर्द के दूध के कमाई पीबे ते, हैं? दूध पीबे ते पठियावा। अरे रे छोटकी मझिलकी, ई का तन्ने कहत बाटे? झोटा नचौवल काहे की है हो? कि जीजी तू तो कुछ बोला ही मत, ठीक बाटे? ना तो तुहार हमार होई जाई। आज तो हम फैसला कई देबे कि तो ये नहीं रही है कि तो हम ही रहबे। ए बड़की अम्मा, ए, चाची जीती है कि मम्मी? अरे सलोनी बिटिया, ना तहार मम्मी जीती है और ना तहार चाची जीती है, क्यों नहीं जीती? अरे बाप रे बाप, अब हम अकेला का करी? ये नहु ना हिन गए हिन लड़का वाले की हाँ, लड़का दिया खाए। अरे बाप रे बाप, देवर बबुआ दोनों नाई हैं, हम अकेले कैसे हम दोनों मिलन का झगड़ा संभारी? दादा रे दादा, ई दोनों भौजी अपन ही में कट मरी गई हैं। छोड़ दे कहीं से गोरहर की, छोड़ दे हमें। नाई छोड़ब, नाई छोड़ब रे, नाई छोड़ब। ते कैसे दूध पी के खतम की है पूरा, हैं? कैसे खतम की है ते दूध? नाई छोड़बे? नाई छोड़ब। ले गोरहर की ले, ले दूध पीबे, हैं? दूध पीबे? ले, ले पी। मम्मी, चाची हमरे मम्मी का पटक दीन। भुगतारी कहीं से हट जा, हमार बिटिया रोत बाटी। हमरे ऊपर परसी हट जा, ना तब बाबू मेर चढ़ा यारा मारब ना कि अब तू भुला जाबू अपने आप कि हम के हुई। मार, मार, मार के देखा हमें कैसे देखी ते मारत है, मार। अच्छा, चैलेंज मंटुआ के मम्मी, अरे सभे ऐसे काहे चौंक के खड़ा बाटे? मंटुआ मम्मी कहाँ ही ना देखात ही? अरे सलोनी मम्मी, तोका का भय? काहे इतना गुस्से में लाल टमाटर भय है? का भय मलकिन, इन्हने कुल काहे ऐसे खड़ा हइन? ए हो, अरे ई दोनों देवरान जेठान में झगड़ी झगड़ा होई गए है, मारा पीटी पटकी पटका। आई मझिलकी जौन लात मारिस ना कि छोटकी उड़ के कहूँ चली गए। का कहत बाटू बड़की भौजी? मलकिनी हमार उड़ी गा कहूँ, इतना जोर से लात मारी मझिलकी भौजी? हाँ पापा, मम्मी उड़ी गई। अरे मलकिनी, ई कुल का सुनात है? कैसन मारा पीटी किए है? मारा पीटी ना करी त का करी? आरती उतारी का? पहले उहे शुरुआत की, हमार झोटा उखारी से। एक तो दूध पूरा खत्म कर दी पी के, ऊपर से सीना जोरी करत रही, हमें मारत रही। मारन चढ़े अड़ा बस उड़ी गई कहूँ, चली गई कहूँ। अरे बाप रे बाप, ई तो घर में महाभारत छिड़ा बाटे। और वहाँ हम रिश्ता देख के आवत ही, बिहान लड़के वाले अइहें बहिनिया के देखे, यहाँ तोहरे लोग महाभारत अलगे छेड़े हो। अरे बड़का भैया, बिहान के बिहान देखा जाई, टेंशन ना लियो। आज जौन महाभारत छिटा बाटे ना, ओका शांत करब बहुत जरूरी बाटे। ई मेहरारू मेहरारू ना के देखो का कर आई दिहा घर में। ए दिया रे बबुआ, आ चला सबे हेरा जा कहाँ गिरिस जाई के। हाँ, तो ऐसा करे कमर में दर्द रहा, का जनी कमरिया टूटी गा कि बची गा, चला। हाँ भौजी, चलाओ, चलो जल्दी से ओका हेर के लेके आवा जाए, ओकरे बाद फिर मामला शांत करावे दे, देखा जा का बात है भाई बहन के लोग में। भैया पहले चलो हेरा खोजो ओका कहाँ गई। ओ दादा, आज के आजे मामला कुछ सलटावे के पड़ी। बिहान लड़का वाले देखे अइहें बहिनिया का, और तोहरे सभे ना शांति तनी बनाए रहो घर में। तोहरे सब जने ना मार के हंगामा मचाए दिए हो, हंगामा न जनी कथुक तोहरे लोग के झगड़ा बवाल लाग बाज रहा था। चलो भैया, चलो छोटकी देखी कहाँ बाय, कहाँ गिरिस जाई का। अब भैया चल, तीनों चारों जने अलग अलग दिशा में बट जाओ, देखो कहाँ गए। हाँ, चलो भैया, चलो। चलो बड़की भौजी, हमरो लोग चला जा भौजी का हेराए। आनंद रानी आओ। मम्मी, हमहू आई का तू हेराए? चाची, हमहू आई का? हरामजादी निया, ऐसन लात मारब ना कि कमरिया तहर ठीक हो जाए कि तो ऐंठी जाई ऐंठी। है नहीं ताऊ, हमें ऐसे तैसे जानत बाटी। ऊ लात मारब ना कि चली गई कहूँ। अब ऐसे ऐसे सबके अक्ल ठिकाने पे लेके आइब। हाँ, नहीं तो बहुत होई गए सिधाईपन, बहुत बनी गए सबके नौकरानी। अब ना बनबे, एक तो खाए पिए के भी नहीं मिलत है, ऊपर से दुनिया भर के काम। हाँ, चोरा चोरा लुका लुका कैसन गुट्टारी खा खा मोटाना बाटी। सारा मोटाई ऐसे झारब, हाँ, ऐसे झारब सारा मोटाई। ए, हमें हरियन कहाँ जात है, हमें तो यहाँ जाए के बाय। चली अपने कमरा में आराम करी, वहीं सब हेरा घुकटारी का। अब हमसे उलझे के ना 100 बार सोचिए घुकटारो, 100 बार है नहीं तो। हाँ भैया बाबू लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट करके बताओ। और एकर पार्ट 2 आई, 2 आगे देखो कितना हंगामा हुआ त बाटे ई घर में। हाँ, अगर ई कुल देखे के बाटे ना तो जरूर जरूर पार्ट 2 देखियो।